जात हई। एकल्ला एक जने जौन है ना, एक टाकी खाए लेई, निकल देई, निकल देई दूसरे मेहरारून के लाइन मारे। आवत बताई उन्हें, इतनी नीक हम हई, हमें नाई देखत हन। गहन दूसरे मेहरी देखै। आवे आदमी तो मुअरिया, मुअरिया पीटब, आवे। खाए खाए निकल जाबा, दूसरे मेहरारू बिटिहन के लाइन मारबा, आपन घर है न, अपने ना देखबा। इतनी नीक लिया है मेहरारू तो ओके ना देखबा। तब तक चल देबा, खा लेबा, टाठी चल देबा। आवा यार तू, तोके बताई थे। एक दरस पिटाई का आए रहेन, आधा सुधरी ना आए बा है, तबो जात रहत लाइन मारे मेहरिन के। आवा तब आज बताई, पिटाई का रहेन, तब तक हाथ गोड़ तोड़ के आ रहेन, बैठा रहेन। खट खट कई कई के दे सुई दवाई करत रहे। आवा आज, आवा तने आज हम बताई थे, तो बकादे से। अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे। बहुत निक रही लड़की ये, लेकिन कुल निक किहेस, लेकिन जौन पिछवा से ठोके सही किहे, लेकिन जौन अगवा से ठोक देहेस, यही ना सही किहे। क्यों रे? अरे माई रे, माई रे, बहुत जोर पिरात बा। कैसे घरे जाई, वो मारे हमका यार। अरे माई रे, चश्मवा से हमरे अनियार देखात, हमरे अखिए से अनियार देखात। नाई, चश्मवा से अनियार देखात। चश्मा लगा रहा तब तू ना जान पाए, हम लगा भी जब हमरे। अरे माई रे, अरे माई रे, चली देखी का करत बाई, चली देखी। अरे भाई रे, अगवा मारे बा, पिछवा मारे, अगवा मारे, क्यों रे? पिछवा मारे, अरे भाई रे, देखी चली तो। हाँ, अरे बप्पा रे बप्पा। लागत आए भगवान आ जाए, जही पिटाई ना पाए का। इतना तेज आ गया, बुन्नी पड़े लगी रे, मोरे बपई हो। आवत होई कत्तो से, पटाई उटाई मरवाई के। अरे माई रे, बैठा ना कहियो, उठे रहा, बैठ न पाओ। अरे कहाँ बप्पा रे बप्पा। कुकुर रोवत है? हे या कुकुर ना है, हम है, तू कुकुर देख क्यों रे? ई का शकल बनाई का है? अरे शकल ना, एक लड़की हमका पिछवा से ठोक दे, पिछवा से ठोके रही जवन ठीक ही रहा, लेकिन अगवा से ठोक दे, क्यों रे? हम तो कहते रहे मैच खेले। अरे मैच खेल के तो लौटा रहे। का होए, जहाँ लड़की बिटिहनी देखबा तो लाइन मारे लगबा, अबे मार खाए के रे सुधर नाई। अरे का बताई, अब ये तो टूटी उटट गई ऊपर तू और कटे हम नमक गिर इतना अरे मारी तो क्यों रे? मारो। इतना नीक मेहरारू के मेहरारू लगे ना रहबा, चला जाबा दूसरे मेहरारू बिटिहनी के लाइन मारे। अरे लाइन ना मारत रे तू, लेकिन पूरा ट्रांसफार्मर ही मार दे, आए पावत है। कवन रही रड़वा, देख नाई पाएस। अरे का बताई, हम ना जानत है कहाँ के रही ने, एकदम बैठवात ना आए हमरे। अरे माई रे। क्यों रे? बैठवात ना आए बच्चों। नंबरवा कहिए, नंबरवा याद रहा। कहीं जात बाटे। तब तक पिछवा से मारे पूरा हिल गवा होए। क्यों रे? पूरा हिले के बात करत हो, पूरा एकदम, एकदम से हिल गया, मैं बहुत जोर पिरात। हथवा टूट गया बा। बढ़िया बा, है तू सुधर जाए अब। का बढ़िया बा? गाड़ी नंबर याद नाई बा, है? का कहत हो? गड़िया के नंबरवा बहिरा होइया का लग गवा तोहरे? अरे कनवा में लग गा, हमें लागत। गड़िया के नंबरवा ना याद बा, लेकिन बताई ने, बहुत निक रही उ। देखी कहाँ लगी? अरे बप्पा रे, अरे बप्पा रे। कितना निक रही? अरे का बताई, जींस पहने रही और टी शर्ट पहने रही, बहुत निक लागत रही, लेकिन सेंट मारे रही, बहुत बढ़िया सेंट एकदम महकत रहा, बहुत निक रही। ओठलाली बहुत निक लगा रही, पाउडर बहुत निक। दारू नहीं ते। क्यों रे? पूरा याद बा, कैसन रही, कैसन नहीं, कितना निक रही। और गाड़ी के नंबर तो है ना याद बा? अरे गड़िया के नंबरवा ना याद, ओकर सुरतिया देखे बहुत निक रही। ललिया याद रहे, ओकर गलवा याद रहे। निक लागत रही, ओकर सुरतिया हमका याद बा, लेकिन उ कैसे ठोक के चली गई, हमका उ ना याद बा। हम वही तब तो अगवा ठोक दे होए। अरे बप्पा रे, क्यों रे? बात करे तो अगवा पट्टी बनान बहुत, बहुत ज्यादा पिरात है। चल तू वाला, तू हमें खटिया पे, हमसे बैठा ना है, कहीं जात बा। और जा खेले आवा, मरवाए आवा, डबल लड़की पटावे मेहरारू। अरे लड़की पटावे ना आए रहे। हम तो तोसे तंग हो चुके, इतना बढ़िया मेहरारू लिया के जाबा दूसरे मेहरारू के लाइन मरबा लड़किन के। लाइन ना मारते, कहते गरे मैच खेले, तू ना समझ पावत हो। ऊ तो ये मैच खेले गया जो हथवा तोड़ के आई रहा। अरे का बताई, समय ना सही चलत बा ना। उर्मिला के संगे चला गए रहे। चला गए रहे। अब दवाइया कराबू कि ना हमार? अब दवाई नहीं कराए, मेरे लगे इतना रुपया नाहीं बा है। तब का करी ऐसे हम कलझी? कलझे, इतना काम में खटनियो करा तो चली तोहार दवाइयो कराई। का अरे बाप रे, अरे बाप रे, बहुत ज्यादा लग गा बाटे। बैठा नाहीं कहीं जा, चल तू खटिया प ओलार दे तू हमें। ओलर जा, ओलर जा। तू भूमि ओलारत हऊ हमें? और कहाँ ओलारी? एक चाहे हाथ गोड़ तोड़वाए के चलिए तोके हम ढोई। ढोआ जी। काम करब तोहे ढोई। कुछ टूटे फूट गया बाटे, कुछ धोसक चोट लाग बा, जैसे हथवा में देखा हरदी पियाज मीजे के परे। हरदी पियाज। अरे बप्पा रे, अरे बप्पा रे, छुआ जिन। भाई, विष मत लगवाया हमके। नहीं तू छुआ जिन भाई, तोसे डर लागत बा। ई का होत है, सरसई पिटाता? नहीं, पिटात नहीं, बस आ जाता है। ये सरसैया बेच दे तू ना, सरसैया बेच दे तू, दवैया हमार कराए दे तू। कैसे तू बोला है? खाए के यहाँ बाने बेच दे हम। तो कैसे दवैया होए? दवाई का कहाँ से पैसा आए? कैसे दवैया होए बे? फाइनल मैच जीते के बा, खेले जाए के बनारस। बनारस खेले जाए के बा है। जा खेली आवा, दवाई कइ ली है। बनारस मैच खेले जाए। चला खटिया पे, चला खटिया पे खेला हुई मैच, चला। अरे बप्पा हो, छुआ जिन। तब कैसे उठाई तो हम? हम राम राम उठ जाब। राम राम। पूरा एकदम पिरात बा। अबे पिरात ना, अब की मार ना, दुनू गोड़वा टूट जाए, डोलहू रहा ना रह जाबा। अरे बाबू, गोड़वा जिन तोरा, गोड़वा जिन तोरा। अबे हमका फाइनल मैच खेले जाए के बा। चला उठा, चला खटिया तब खेला। खटिया मैच खेला। अब तब कैसे हम तोहे लियाई चली? का बताई, ये तो लग बा ऊपर से तू और हमार सेवा करे के जगह हमका तउआत हऊ, गरियावत हऊ, मजा लेत हऊ हमार। मजा न लेई, जब दूसरे मेहरारू के लाइन मार के हुआ, मेहरारू अपन रखे, इतना नीक मेहरारू गोर के घरे बाय तो। लाइन ना मारत रही, बहुत नीक रही, जो पीछवा से मारे सा, मार के चली गई, स्कूटी ले रही। स्कूटी ले रही। गड़िया के नंबरवा ही ना याद भवा। गड़िया के नंबरवा का करबा याद करके? सूरतिया याद बना ओकर। सूरतिया याद कई का करबा, कुछ समझ में ना आवत। समझ में ना आवत। अरे बप्पा, उठावा रख के। यही हमरा, अब तू जहर के पानी लियावा। पानी ना तो जहर दे दे नदी गाड़ू। अरे उठात ना आए तो तू हमका जहर पियोगू। अबे हमका फाइनल मैच जीते के बा, हम जाते ही। अरे बप्पा हो। अरे बप्पा हो। अरे बप्पा हो। अरे बप्पा हो। देखा। क्यों रे? अरे जाया। जाते ही। हाँ, जा, जा देते। जाते ही।